अरे हम कहत ही ना कि हम होई नैहरे के बरम और हमार मूड ना कर गरम। दादा, देखो भाई, हमरे तो डरिन लागत है। डराव ना, डराव ना, हमरे बगल बैठा, डरात हो तू। ओए। हे दादा, हे, इका जल्दी भगाओ, काहे से चुड़ैल भूत के नाम सुन के हमरे झारे बहुत जल्दी लागत है। देखत हा, सैंतन माजन बनन, अब वह पहुनी हैं। अब के कलयुग के जब पतोहियन के गोड़े हाथ पिरात रहा था, घड़ी को लाग रहा। इनका सहूर देख लिया। ए, या ठहरी यहाँ देखत है, ये कबे उठी है? तू उठबो कब हो तू, हैं? कब से पियरिया धरे रहा है, हैं? देखत है, दुपहर संझा हुवत ही है, कब तू उठबो तू? हम चाहे जब तक सोई, हमरे ऊपर हुकुम न चलावा कर बस। तो का तू नौकराइन रखे यहाँ? हम कहा रही, हम तोहार जियब दूभर कइ दिए। अरे चला, तू हाँ से दूभर करा करे हमार। हमसे बोलिस ना। बोलब तो जब लग तो हम रहब तब लग बोलब। अरे बूढ़ा, तोहार हम जीव ले लेब जीव। तू लिया जीव, हम यहीं बैठत रही। लिया। हम कहत ही कि हमरे नजर सामने से हट जा। हम ना हटब, तू लिया तू ना। चली जा। नहीं जाब तो ना। हमरे खटिया पर से उठ के चली जा। नहीं जाब तो ना। हमका भरभंड ना करिस। भरभंड तो अपनी जिंदगी भर रहबू तू। हमसे जबान लड़ावत ही? हाँ। भाई, हमका जनतिस नाय तय। हम सब जानी थी। कि हम के होई। ए, हमार पतोह अहू का हमार अम्मा ठाहू, सासू अहू तू। ए बुढ़िया, हम कहत ही ना कि हमरे लग से उठ के चली जा, जानिस? हम होई नैहरे के बरम और हमार मूड ना कर गरम, नहीं तोहार हम जीव ले लेब। अरे राम रे, हम भाग जाई भैया, जाई हम बताई सुल्तान से नहीं। ए भैया, अरे ओकरे जा दुल्हनिया के भूत वूत लाग है का, ओकर कहूँ देखौगा ना? भूत लाग है अम्मा? हाँ। अबहीं रतियन तो ठीक ठीक रही ने। वह खटिया परी है। खटिया परी है? हाँ। अब भर थरिया तो खाइन वह रतिया के, और का कहते हैं, ठीक ठीक तो रही ने। अब खटिया परी है, देखा चल के। हाँ? हाँ। आओ अम्मा देखी तो। हाँ, चलो देखा। उठी नहीं अम्मा, वही खटिया वही ना उठी भैया, देखा आई के। ए अम्मा। हाँ। तू इधर या बैठो, हमें लागत है डरी। यहीं बैठो, हम इधर हैं। अब देखा भैया। अरे, ई कवन नाटक आय तुहार? तै हमार नाटक सिखौबी? अरे, हम कहत ही ना कि हम होई नैहरे के बरम और हमार मूड ना कर गरम, प्राण ले लेब। एकर प्राण ले लेबू? ई बुढ़िया के और तहरो। हम यही घर मा अकेल राज करब, अकेल। अम्मा? भैया। ई तो कहत है नैहरे के बरम होई हम। अब कहाँ देखाओ भैया, तो खुले तो पता लागे। यही से कही थे कि इनका कि दौड़ दौड़ नैहरे ना जावा करो, ना जावा करो, तो लेकिन तुहिन तो गलती है लेके जात है। अब भोगई है। तुहू चला भोगा का, यही ना भोगी है। आ हमारी भोगे तो बदे है, हम तो रोज भोगी तहन। हमारे कपारे बैठ के कड़ौ कड़ौ ना करिस। हम 50 दाईं बतावत ही कि हम होई नैहरे के बरम, आ हमार मूड ना कर गरम, नहीं तो हमरे हाथे कितनी कत्ल, कितनी मौत, कितना एक्सीडेंट लिखा है। ए अम्मा, अब का होई? अब देखाओ भैया, कहाँ ओझाई करा, देखाओ। वो नहीं, झुरहू दादा के देखाई का? अब देखावा। अच्छा अम्मा, तू बैठो। हाँ। मोहे करे लागियो ना, हम जाई देखी झुरहू दादा मिल जाए, वहीं बलाई लाई हम। हाँ, बलाई लाओ। ए बुढ़िया, तै हमरे बराबरी में बैठबी? चल, उठ हमरे स्थान से। फिर ना गईस। जात ही, बैठा तू। हमरे बराबरी में बैठिस ना। हाँ, ना बैठब, जा। हम होई नैहरे के बरम, हमार मूड ना कर गरम। मना करे तो मनिहैं न, रोज नैहरे भागी रही हैं, बरम गेंच के ले आइन। अब चली हम काव कहथिन, झुरहू दादा के बला के लेके आई, 200-400-500 रुपया दिया ना, बहाना में लाग जाए। अब 1-1 रुपया हम कमाई, और इनके भूते बयारी पीछे हम चली फूंकी चल के। पता नहीं कहाँ बरम सरम गेंच लेके चली आवत हिन। अरे देवता भवानी आवा हो, हो, हो। अरे देवता भवानी आवा, आवा हो बरम बाबा आवा हो। अरे राम हो, का बताई, आज बड़ा काम पड़ि गवा। सबेरे सबही उठित है। दादा जयराम। जयराम बच्चा। दादा, हम बहुत परेशान बाटेन। हाँ। परेशान हो? हाँ दादा, हमरे घरे तो बरम आवा बाटे। हाँ? बहुत परेशान कइ दिहे बाई उ। हाँ। मेहररुआ हमार, रोज नैहरे दौरी रहत हिन। हाँ। का जानी कहाँ से बटोर लाई हैं। हाँ। अब तमाम धमकी दियत है वो। तो हम आएन दादा तोहरे लगे और चलते ओका हटाई देतू दादा। हटाए तो देब बच्चा। दादा चल, लेकिन चलते देर न करो दादा। चलो दादा। चलो। चलो दादा। चलो। पकड़ ली दादा? नहीं, चलो, हम चल लिए, चलो। दादा। हाँ। हटि जाए? हटाए देबे, चलो देखी तो पहिले के आटे ऊ। हाँ दादा, चलो। चलो। अरे, हम होई नैहरे के बरम, देखी त के का बलाए के लेके आवत हन ये। हमसे बड़ा के होइ सकत है? हमसे बड़ा के हो बाय? दादा चलो बैठो तो, एक कुर्सिया बैठो दादा, तो हम खटिया पर बैठी थी। तै के होस रे? देखत हो दादा? अब्बा बताए तो है, अब्बा बताए के होई हो। हमरे बराबरे में बैठबी? काहे ना बैठे? नीचे उतर, नीचे उतर। मैं पहचानती हम के होई? तै हमें पहचानत ही हम के होई? हम तोहे पहचानी थी, हम तोहे पहचानी थी। अब अरे। बता के होई हम? हम होई नैहरे के बरम, और तै दोनों मिला हमार मूड ना कर गरम। अब्बा देखो बताए तो और हम। अबहीं तू नहीं जानते हो, तू अपने आप का होबो बरम, तोहरे सब बरम का ना दादा थैलिया में धई के चल, थैलिया में अपने। सही कहा था बच्चा। हमसे बड़ा को होई ना सकत। दादा से बढ़ के हो तू? अब्बा बताई तो आ रहा हूँ। अच्छा बच्चा, काम कर, इनका भोए में बैठा, अब्बा बताई थे इनका हम। भोए का बैठा। बताबी तै? ये बूढ़ भवा हमसे लड़ पाए, बुढ़वा? दादा लड़े नहीं आवा है, तोहार सर फोरे आवा है, तुम्हें भगावे आवा है। ए! हाँ। 50 दाएं कह देहन ना कि हम होई बरम और हमार मूड ना कर गरम। रुक जा, बताई। नहीं तो हमार मूड गरम होइगा ना। का बच्चा, काम कर, यही भोई में बैठा, इनका बताई, बैठा, बैठा, बताई तब पे। उतर नीचे, बैठा। उतर। ए, त हमरे हाथ ना लगाइस। हम 50 दाएं कहन ना कि हमरे स्थान से उठ जा, हमार ऊंचे पर स्थान है और तहार नीचे पर स्थान है। हम बरम होई, बरम, हमार मूड ना कर गरम। ए बरम, तू हमार मूड ना कर गरम। अब्बा देखा, हम तोहार निकारी थी बरम। हाँ, झुरहू दादा, फट से देखो। अब्बा देखा, बताई। अब्बे पता चल जाए, देखित कितना तू दबंग बरम। बैठाओ बच्चा, नीचे बैठाओ, ले आओ, चौका उका रख दो। या सजा बजा, अब्बा बताई थी इनके। ले आओ, ले आओ, फूल वूल ले आओ। ठीक है दादा। ले आओ। इनका हम सगरो गर्मी उतार दी। ए बुढ़वा, हम कहत ही ना कि हमरे बीचे में ना पर, नहीं तो खतम कर देता है का हम। अब पता नहीं के करे, के करे बीच में पड़ा है, तू तो छुअट भर के खिलौना हुआ, अब देखो हम तुहे नचाइत कैसे। तै हमें खिलौना कहत हस? तोहरा जैसे खिलौना बहुत हम खिलाए हैं, अब बताई थी। तहिका यही अंगुरिया पर ना नचायन, तो हमरो नाव बरम नाय ना। दादा फूला वाला लो, है। लो, लो, लो। बैठा, भुइँ बैठा, भुइँ बैठा। तै हमरे हाथ न लगाइस, हमार मूड ना गरम किहिस। हे दादा, ये हमें लागत भुइयां बैठे ना। बैठे कैसे ना? लइकी आओ। दादा, काव देखत हो, या का मंतर मारो, मेघा अस कूद के नीचे जाके गिरे। रुक जा, रुक जा बच्चा, मारित है इनका हम। अब्बा इनका हम सगरो भूत उतार देइत ही। मारो दादा मंतरवा, मारो तो। ऊ हमरे कौने काम के, ऊ हमरे हाथे खिलौना है, खिलौना। दादा, मंतरवा काम नहीं किस। यस ना काम करे बच्चा, एक काम करो, नीचे जबरदस्ती नीचे बैठाओ। हमार मूड ना गरम कर, कहत ही ना कि हम होई बरम, हमार मूड ना कर गरम। नीचे बैठो, बैठो। चल, तहिका हम नहीं डराइत, ई बुढ़वा का नहीं डराइत, केहू के नहीं डराइत हम। बैठन त रे बुढ़वा, तै का पहिले भी हमार। दादा, ई बहुत धमकियावत है, कुछ भाई करो। काहे का परेशान करे है? हैं? अरे, हम तो इतना बताए देहन कि हम होई एकरे नैहरे के बरम, और ज्यादा बोलबी तो हमार मूड होइ जाए गरम। तोहार अब्बे मूड गरम करब अब्बे हम। एक काम करो, एक पहले बार खोल दियो। जाई अम्मा के ले आई तो, आई तो खोली बरवा। जाओ लइके आओ, जाओ, जाओ। ते हमका नाय पहचानतिस लागत, आय? पहचानतिस नाय? आय? तहिका बुढ़वा, हम डराइत नाय। काहे से कि हम बरम होई, बरम। बरम हो चाहे जे हो, अब्बा देखो हम तुम्हें समझाए दीत ही। दादा, अम्मा के ले आएन। ले आयो। ये कहे, बार खोलो, बताइत है अब्बे हम, बार खोलो। ए अम्मा, बरवा खोल दियो तो। अब्बे पता लागे तू कतना बड़ा बस कर, बरम बस। हौ। अब्बे देखो हम, इनका हम। दादा, मारो लगी मंतर अब। हाँ, मंतर मारब अब। दादा, बहुत माछी का निकहे आवती हैं। अरे, यही लावा, यही। अब्बे देखो। वही सिया? हाँ, हाँ। अरे बुढ़वा। हाँ। हम कहत ही ना कि हम होई बरम और हमार मूड ना कर गरम। हम बुढ़वा ना होई, हम ओझा होई, ओझा। अब्बे देखो हम तोहे कैसे समझाइत ही। तोहरे अस ओझा का ना, मने चुटकिया में रखी, चुटकिया। अरे तोहरे अस बरम का ना, झुरहू दादा पगड़िया में बांध के और चला थी। अच्छा। हम केहू के नहीं डराते हैं। का हो? हाँ दादा। बताओ। हम आएन तोहरे ताईं, कुछ काम हमार फंसा बाटे, हमरे घरे में ऐसे कुछ मामला बा, ओकर देखे के है। वही रुक जाओ, अब वही एक ठी आवा बा, एका समझाए दी तो बस समझाए तो होगा। हाँ। तो हमें समझा देबी? हाँ। हम तो ये इनका स्थानवा पर से सबका चुटकी बजाए के खसकाए सकित है। अब्बे देखे चुटकी बजाए कैसे? हमरे हिलाए धरती हिल जात है। तोहरे हिलाए कुछ ना हिले बाय। अब्बे देखो हम तो हिलाइत ही। दादा। हाँ। ये हमें लागत कट्टर बरम है का, एकरे हिलाई धरती हिल जात है। चाहे जे हुआ, चाहे कट्टर हुआ, चाहे जे हुआ, अब्बे देखो हम। हे दादा। हाँ। कट्टर नाय, बम्पर बरम है, बम्पर। हमरे पीछे एक नाय, नवर पावर हजारों चलत हिन। हे दादा, हाँ। ई जौन पिछली सलिया भूकंपवा आवा रहा है, हाँ। यही बरमौत नहीं धरती हिलाए दे रहा है। सही कहिस। चुप! तू काहे सताओ? तू काहे सताओ? शांत रहो तुम। सही समझिस। पिछली बार अंगुरिया ऐसे डलायन है, बस भूकंपवा आइ गवा है, धरतिया हिले लाग है। दादा, देखो भाई, हमरे तो डरिन लागत ही है। डराव ना, डराव ना, हमरे बगल बैठा हो, डरात हो तू। ओए। हे दादा, हे, इका जल्दी भगाओ, काहे से चुड़ैल भूत के नाम सुन के हमरे झाड़े बहुत जल्दी लागत है। शांत रहो, शांत रहो। ये करे हमार ना सुनता जा रहा। हाँ। अब्बा देखो हम तुम्हें पचरस कैसे मनाई थी। ए मझौआ कड़ी हवा बाओ। ए, सुन, सुन, ग्राम मझौआ का डीह महाराज हमरे मुट्ठी में है। अरे मुट्ठी में केहू ना है ना, देखो अब्बा तो हम मुट्ठी में लइकी आई थी। ए मझौआ के डीह बाबा। दादा, कदे धमकी से हमार पेट कुछ कुछ हड़बड़ात बा। जाओ अब्बा, हम देखो समझा दी, जाओ यहाँ से। जाओ, अब देखो, हम इनका समझाइ दीत, जाओ। नहीं दादा, कंट्रोल किहन, देखो जल्दी देखो, लेकिन नहीं, कंट्रोल ना करो, जाओ, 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 अब देखो, हम इनका पचरा सुनाइ के बस समझाइ दीत इनका। नहीं दादा, सेटियो जल्दी से। ठीक है, ठीक, बैठा रहो फिर। हाँ दादा। ए मझौआ क डीह बाबा आवो। ओम। केहू ना है। सुनो ओझवा। हाँ। हम होई बरम, हमार मूड ना कर गरम। दादा। हाँ। यस तो ठीक आए ना हमें लागत है। दादा, कुछ ढंग के देखो। तो जनतिस ना है, कितनी हमार पावर ये है। तोहार पावर कुछ ना है ना। खींच ले। तोहार पावर कुछ ना है ना। चलता मनई खींच ले हम। कवन मनई खींच लियो, तू कुछ ना जनते हो। अब देखो, हम तोहे समझाइ दीत ही। ते बुढ़वा? हाँ। देखबी? देखाओ। देखबी हमार पावर? देखाओ, देखाओ। अरे, जितना चूंटा चूंटी जात हुए ना, ऐसे एक बार कैली, तुरंत खड़ा। चूंटा खींच पउबो, इंसान खींचे लायक ना है ना। अब देखो, हम तोहे समझाइ दीत ही। तू हमार कुछ ना कह सकतिस। इतने देर से तो हमें ले जाता है। ओम, ओम, ओम। आजा। चल, चल, नीचे चल, नीचे चल, नीचे चल, नीचे चल, नीचे, नीचे चल, नीचे चल। हम कहत है, हमका छोड़ दे। कैसे छोड़ दी? नीचे चल। हम कहत है, छोड़ दे। बहुत देर बाद पकड़ के मिला हो, बहुत देर बाद। नीचे चल। हम कहत है, छोड़ दे। नीचे चल, नीचे, नीचे चल। हे दादा, हे। हाँ। ई बरमवा का जौन है, हमरे मेहरारू से पिंडवा छोड़ाइ दियो, काहे से हमरे एक्के मेहरारू है। अरे तोहरे एक्के बा, हमें का 20 ठौरे बा? बैठा हो, बैठा रहो। नीचे चल, नीचे, उधर चल, पकड़ ओका, पकड़। मुड़ नीचे कर, मुड़ नीचे कर। हमका छोड़ दे, कहत है। सरऊ बरमऊ, तुम्हें हम मार डालब ऐसे। ओए, तुसे कह रहे हैं, पकड़े रहो सही से ना, पकड़ ना पायो ना। अरे दादा, बहुत ताकतवर है ई तो। ताकत वाकत ना है, पकड़ो सही से, उठाओ, उठाओ सही से, पकड़ो, पकड़ो सही से। हमारे हाथ न लगाइस। और नीचे करो, मुड़ नीचे कर, मुड़ नीचे कर। दादा, डरी लागत। हम होई नइहरे क बरम, हमार मूड ना कर गरम। दादा, हमरे बस के नहीं ना, हम कही थे बाबा कि ऐसा कौनो बात रहत है तो हमार पेट तुरंत हड़बड़ाई जात है। तोहार पेट का बताई हम। अच्छा पकड़ो एक दाएं, अब की पकड़ो, अब देखो हम इनका समझाइ दीत। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। हाथ न लगाइस। कैसे ना हाथ लगाए? नहीं तो भाई सीधा किया पकड़ो, पकड़ो। कि धरती में समुआए दे, धरती में। अब की हमहिन पकड़ी थी। रुक जाओ, अब हमहिन पकड़ी। पकड़ी था। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। हमार मूड गरम होई ना। नहीं यार, बरमो तो है, हम मार डालब ऐसे। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। छोड़ दे। ना छोड़। हम होई नइहरे क बरम। ना छोड़। आज यहीं तोहे जाए के पड़े, यहीं से जाए के पड़े आज। छोड़ दे। कहबो जाबो कि नाहीं? बताओ, जाबो कि नाहीं? हम होई नइहरे क बरम। नहीं जाबो कि नाहीं? हमार मूड ना कर गरम। दादा, ये काम पकड़ ना पाऊ दादा। ऐसे ना पकड़ पाऊबो। इकट्ठा कर, बार इकट्ठा करो। दादा, इके बरवा फूंकबो का? अरे फूंकबे ना, फूंकबे ना। इकट्ठा कर, बताई। छोड़ दे। हाँ। छोड़ दे। हम होई नइहरे क बरम। मुड़ नीचे कर, मुड़ नीचे कर, मुड़ नीचे कर, मुड़ नीचे कर, मुड़ नीचे कर। यही। हमार मूड ना कर गरम बुढ़वा। नहीं तो तारा जौन देह दीवाना। अरे दादा, हमें लागत है, बैठो, हमें लागत है तोहरे बस के नहीं बाय। हाँ। हमें एक आध गुनिया और पकड़े के पड़ी, यह बहुत जंडैल बरम। इनके भैया का कुछ होए, ओका देखो, और बाकी हम इनके ताए कौनो एक आध गुनिया और ले आइबी, तो दुई जने रहबो तो सवाच लेबो सही से। ठीक है, ठीक। यही बुढ़वा बुलाए रहिस। ज्यादा हमार भेजा खराब के बारे ना, तो हम होई नइहरे क बरम, और ज्यादा भेजा खराब है ना होत ना, तो उठा दे तो। ई भैया, केहू बला के लइके आओ, दो जना पकड़ो तब भाई ठिकाए, यस ना ठिकाए। कौनो और गुनिया लाई का दादा? कौनो और बलाए लाओ, केहू का और बलाए के लइके आओ। बिहान के दिन रखो लेकिन हाँ, दादा। चलो। इनके भैया के देख लियो जो उनके सिया होए, बाकी चलो, देख ली इनके, चलो। ठीक है? हाँ दादा। कल बला के लइके आओ तो देखबे, चलित आए हम। ठीक है दादा, बिहान देखा जाए दादा। ठीक है, ठीक, चलो, ठीक है।